हाँ। तो चला दी रे। माने दिमाग हमरे इतना लोड है और तू खाए पे ना ध्यान देती है। जब तक जियत है तब तक तू खाए के राज कइला। नाहीं त अइसन नालायक पूत तोहका पानी भरे मार डाए। बात तो सही है। जौन आज चुनी पतवार बोरा बोरा खतम कीन यहाँ ना, जब दूध दुहे चली, दूध कम लात ज्यादा मारत हूँ। तोहरो दिन आवत, तोहका बेच बाच छुट्टी ले लेबे। लेकिन एक सेकंड। मंटुआ, हे मंटुआ, मंटुआ चा, ए मंटू चाचा। रुक, आवत है, रुका रहो। का रे, का भाई मंटू चा, मंटू चा लगा है कब्बे से? या तो मंटुए बोल दे, या तो चवई बोल दे। बात तो सही है। दिमाग खराब कीने है। अरे चाचा, गलती होइ गई चाचा, पलागी, पलागी। ई कहत है, एका सब छोड़ा, भैंसिया का भाव बेचत रहे ना? का भाव भैंसिया के? हाँ, बेचत बाटी, लेकिन का दाम लाग जे हमरे भैंसिया को बांधी बा, देखा। चाचा, तहा बात यह है, तो तोहरे भैंसिया के हम 40,000 लगाए देत ही, पड़ियो बा ओकरे सथवा। हाँ, चला, 40,000 लगाए देत ही, खाली तोहरे खातिर, लेकिन तहा बात यह है तो। अच्छा। नाही यार, बहुत कम दाम लगावत हा तू। हमरे भैंसी के चला देखाई तोहका केतना बढ़िया बा उ। आवा। देखा या बान्ही बा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ए, उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। देखत हा भैंसी हमरे कैसन बा? बहुत खासियत बा एकरे अंदर। एका जाना तोका दुआर न बहारे के पड़ी, अपने पूंछी दुआर बहार दे पूरा। ठीक है? और एकरे अंदर खासियत बा, ई मारत ना, जानता है, देखत है? ई सब छोड़ा चच्चा, टोटल बतावा के केतना दाम लेबे तू? टोटल दाम एका 1 लाख रुपया बा। एकरे खाली हम बेचब ना, एका जान ले। अपन भैंस लेके तू ही बैठा रहा, हमसे पटे वटे ना, ठीक है? चला ठीक बा, जा, बहुत गाहकी आई है तोरी में। हाँ। का हो आदर्श, केस नहीं टहरत है? अरे यार, ये गाय भैंस हेरत बाटी। मिली नाहीं का कहता हूँ? ना है यार, अबे वही दिन एक ठे देखे रहे, बुढ़वा रहा सार, बहुत घमंडी रहा यार। हाँ। 1 लाख रुपये मांगत रहा, के दे ओका 1 लाख रुपये? ठिकान ना फिर? ना, ठिकान ना, कतौ हो तोहरे नजर में देखो तो। हमरे निगाह में एक गाय बाटे। चला, गाय भैंस कौनो दराजू, दूधे के जरूरत बाटे। काहे भौजी ना देतीन का दूधवा? अरे यार, तू हमेशा मजाक जिन करा करा। देखे ठिकवावा कतौ गाय भैंस कौनो। चला देखाए। चला बैठा, बैठा, चला देखावा भैंस का। कुदरिया रख दी का यार? हाँ, धे दे, धे दे। रुका रहा। हाँ। एक सेकंड। राजू ने कहूँ जगह ये फेर आए बाटी। अरे यार, उ जगह ना बाटे। भाई, आटा यार, ना बाटे। चुटकी बनवाता है। ना बा भैया। भैया, भैया, काहे कचर के यार? ना बाटे। दरअसल में जानता है, खेते गए रहे यार, कुदार उदार चला रहे, थकाई लाग रही, पसीना होइ गया हमरे। हाँ? गर्मी छिटक गई रही हमरे। ते हमारा ये बड़ी घूमे चला गए रस्ते। अरे यार, अरे पहिले बताता तो हम घरे ले चली, पंखा क हवा खवाई तो। अरे पहिले यार उतना ध्यान ना रहन भैया, हम पे साइकिल ज्यादा बढ़िया प्राकृतिक हवा खावे जौन है, दिक्कत ना रहे कौनो, बढ़िया पसीना जे हमारे। अच्छा, ये बताओ, गाय ठीक होगा कि नहीं, का बताओ? अरे, काहे ना ठीक होगा, चला देखाई। चलो, देखाओ। आवा। चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। ये यहाँ भैया गइया, देख ले अपने हिसाब से, मैं कुछ बताओ, योजना तोरे सामने बाटे। भैया, गइया तो ठीक है तो है, लेकिन जैसे एके कुछ क्वालिटी बतावा, जैसे मोबाइल वोबाइल ले जा तो बतौते ना का बैटरी बैकअप, ओकरे बाद डिस्प्ले क्वालिटी, कुछ ऐसे बतावा इस बारे में। बहरहाल गइया ठीक है बता है। बस करा, बस करा, हम तोहार कहा कुल मतलब समझत है, जौन पूछत हा। बतावा है, 2016 मॉडल यार, वर्जन जेका बोलत है। एकरे अंदर 8 मेगापिक्सल यहरी कैमरा बाटे, 8 मेगापिक्सल यहरी। 8K shooting बा, मैंने का जान ले, मतलब हियाँ अगर बम्बई जूम करबे तो वीडियो फाटे ना एक। और एक अंदर एक खासियत बा। एकरे साथ ही डाटा केबल फ्री बा। अरे यार, इतना जे समझावा हम समझत बाटी। चला, एका सब छोड़ा, ये बताओ दूध दूध कितना देत है? अरे यार, दूधे के बात जिन करा, इनका जान ला 25-30 गाय घरे पीछे बान्हे बाटी, जौन गाय 10 लीटर से कम देत ना, ओका तुरंत बेच देत है, समझता है? और दुहे में दिक्कत बा ना, कि चाहे जस बैठ दुहा, एका जान ला, लात ओत कतई ना मारती। बस थोड़ा मोड़ा इसके छुई जात बस, और कुछ ना है। भाई, गाय तो एक नंबर बाटे, एके खाली दाम बताए दे बस। ले चलिए का दुआरे बानी खूंटब अपने। 10,000 रुपया दे दे भैया, एका लइ जा तू। एकरे खाली 1 रुपया ना कम कर पाओ, बेटा जान ला, चिट्ठी के सेवा बहुत कीन बाटी है। अच्छा। लाओ पैसो दे, लइ जा जल्दी जा। चलो भाई साहब, आज ये दे दे। अरे भैया, कितना भाई? अरे पूरा बना दो, तू चाहे जब दिन ले, चाहे महीने दिन ले। ना, विश्वास बात हो रही है। हाँ, भरोसा रखा करा, ठीक है? खोला, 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 तुम लइ जा। बदमाशी जिन को इसमें देख बात। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। लेकिन एक सेकंड। अरे भैया यार, ओका अपन गइया ले ले भैया, हमार पैसा लौटा दे भैया। का भा? अरे यार, तू कहे रहा 10 लीटर दूध देगा, तू दोनों टाइम में मिला के 2 लीटर दूध देत है। यार, तू सुना ना ढंग से, हम कहे रहे जौन गाय 10 लीटर से कम दूध देत है, ओका हम बेच दी जौन है। अब तू सुना ना ढंग से, हमार का मतलब बा, उसकी बतावा। ए भैया, तू अपन गइया ले ले भैया, हमार पैसा दे दे भैया। देखा भाई, तू जौन पैसा दीन रहा ना, ओका मेहरारू गहना बनवा दीन, लड़की के एडमिशन करवा दीन, पैसा कुल एक बार खतम, मिल ना पाए का जान ले। भैया, कौनो जुगाड़ करा भैया, हमार पैसा दे, बस हम ना जानी तो हमार पैसा दे। पैसा तो एक न देबे का जान ले। जौन गोरू एक दार खूंटा खोल दी थे का जानता है, दोबारा अपने खूंटा पर लाइत ना है ओका। समझा, बहुत गाँकी आइन, बहुत गाँकी गइन, आज तक ऐसे केहू साथे भा ना जौन तोहरे साथ भा। हाँ, ठीक है, थोड़ो काम लगा। हाँ, जा, जा, हियाँ तुरंत पहले भागा, हियाँ दिमाग जिन चाटा। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय।